तू बस बैठा रहो, तुम्हें आँखी से कुछ देखाई नहीं पड़त कि कुछ काम करवाए लो। अब्बे अम्मा कहिहैं बाजार चले जाओ, चले जाइयो, अम्मा कहिहैं ई काम कइ दो, कइ देबो। अम्मा के गुलाम, हमार कौनो काम नहीं देखात है इनका। यह तरीके घाम होइगा, 12 बजत है दोपहरिया के, मुँह का एक्को अन्न नाही गा और घरो वाले का आँख फूटिया है। का भाई टुकुर टुकुर निहारत हो? छी ससुर। अरे पड़ोकर यस होई गए हो, घरे बैठ के मेहरारू से बतियात हो, ई नहीं कि चलो खेते अम्मा के मदद कइ देओ, मेहर मर्दा। बियाह नहीं भा रहा तब भई ठीक रहा, मेहरारू गुलाम। बस, उठ लिहो, दे दीहिन अम्मा कौनो ऑर्डर, जाओ उनके ऑर्डर पूरा करो। हमार तो कभो तो कौनो बात नहीं मानत हो, चाहे जितना काम होए, हमहीं अकेले करब, तू कभो ना हमार हाथ बटायो। जिंदगी भर ऐसे महतारी के गुलाम बना रहे हो, पुलु लुलु, पुलु लुलु। हेलो। अरे, कैसे खड़े होइ गए भैया? अच्छा, मेहरारू कौनो हुकुम दिए होए, वही चल दिहन भैया हुकुम बजावे। अरे, थोड़ी शरम कइ लो हैजा कटऊ, जिंदगी भर यही करबो, जाबो ब्लाउज सिलावे, जाबो कहूँ साड़ी लेके उबो। मेहरारू गुलाम। सपना टूटा है तो दिल कभी जलता है।